का हो भइया, तोहरे लोग सोचत होबो कि बनवारी आज यहाँ काहे आ हैं? तो भइया, बनवारी आज यहाँ ई नाते आए बाटें, काहे से कि पुरबहा के यहीं हम गोहराए हन मिले कत्ती। अउ यतना टाइम होइ गा, अबहीं पुरबहा आई नाई। अउ हम सोचित है जल्दी आइ जाती तो मुलाकात कइ लेइत, बहुत दिन होइ गे भेंट मुलाकात उनसे भई नाई है। अउ मोटकी जानी नाई पाई, यही के नाते तो नदी किनारे वन्हे गोहरायन है कि यहीं मिल लेबै। भइया देखो, तोहरे लोग मोटकी से शिकायत ना करियो कि पुरबहा से मिलत रहिन या पुरबहा मिले कत्ती गोहराए ही। तोहरे लोग अगर बताए देबो तो हाथ गोड़ हमार टूट जाई भइया। 1 घंटा होइ गे भइया पुरबहा के इंतजार करत करत, अबहीं उनके पता ही नाई है कहाँ ही कहाँ नाई ही। हमरे तो कुछ समझे में नाई आवत है। दुई मिले हमरे पीछे लाग हैं, एक कलुआ अउ एक सुखवा। ई कहूँ जान पाइन अउ कहूँ गइन मोटकी से कह दिहिन तो मोटकी तो हमार जियब हराम कइ देई। जौधिक नाई आवत ही, तौधिक एक ठुर दुई ठू हम गनवे गाइत है कि जब दिल न लगे दिलदार नदी के तीरे आ जाना। का करे लाग भइया, अबहीं आए नाई पुरबहिया। हमरे तो कुछ समझे में नाई आवत है, कब तक वो आई, कब नाई आई। यहीं साला कब तक हम यहीं घाम में बैठे बैठे, हमार तो हालत खराब होइ गे बाय। राम राम हो बनवारी भइया, यह का करत हो नदिया तीरे यार, मछरी वछरी पकड़े आ हो का? देखेव, हम कहत रहेन सारी सूंघत सूंघत पहुँच जाए कुकुरवन की नाइन, ई सार महा अपलक्षी बाय। हाँ, जैसे हम कहूँ यहर वहर चलित है, तैसे सार हमरे पीछे पीछे ही चल दियत है। एक मिला और आवत होई, उ सारे दूनों सीआईडीए लगा है मोटकी के। जय ई दूनों हमेशा हमरे पीछे सारे परा रहत हैं। नाही, मछरी मारे नाई आए रहन, ऐसे घूमे आए रहन। अरे तू कैसे घूमे आए रहे हो, हमें सब पता है। अरे मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। तुम्हीं से दिल का राज बताएं, तुम्हीं से राज छुपाएं, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है। देखो, जौने बात के डर रहा भइया, उहे होइ गई हो, आफतिया आग फाट परा। का बात है बड़के बप्पा, तू यह नदी किनरवा का करत बाट्यो? मछरी उछरी मारे आहो का? मने सारे तोहरे दूनों हमरे पिछवा पिछवा लाग रहत हो, मने काव चाहत हो, बनवारी जिए नाई देबे रपटियान हो तोहरे दूनों जने, हैं? देखो बनवारी भइया, हमरे में का करी यार। अरे अब तू साथी संगतिया हो, ओकरे बाद में कहूँ आवत हो जात हो, भेंट मुलाकात होइ जात है तो हाल चाल पूछे कत्ती आई जाइत है। तो यार तू भड़कई लागत हो जरा देर में कानी काहे। अरे बड़के बप्पा, 10 ठो रुपया काम रहा, 10 रुपया हमें दे दो, बहुत तेज भूख लाग बा, हम जाई। मने हम खजाना लइके घूमित बाटी ससुर, 10 रुपया दे दी, कर्जा खवाए हो तोहरे लोग। भाग जाओ, दिमाग ना खराब करो। तब काव भड़कत हो जब नाई देवे के है, नाई देवे के है तो माहुर रस खाए काव बैठा हो, हैं? नाई देवे के है सीधे मना कइ दो, नाई देव। दई दो मर्दे बनवारी भइया, जब 10 रुपया मांगत बा कलुआ तो दई नाई देते हो। बहुत ज्यादा मोहान हो तो तुही दई दो 10 रुपया। अब का भई रे, काहे रोवे लागे? जाई तो बड़के अम्मा से कह देब, कह देब बड़के बप्पा से 10 ठो रुपया मांगे न दीन नाई है, ऊपर से हमें मारबो करीन है। हे सारी हे, कब मारिन है हम तोका रे? जाई तो बड़की अम्मा से कह देब, कह देब अम्मा मारिन है, पैसा नाई दीन है, पैसा मांगत रहे 10 रुपया, हमें मार के भगाए दीन है। तब अब्बे तुम्हें बड़की अम्मा खुदे कुटिहैं। अरे कैसे कह देबे? सुखवा नाई रहा, बताई नाई? सुखे काका कुछ नाई कहिहैं, सुखे काका से हम पहले बातचीत कइ के आए बाटी। जाई तो कह देबे। तब अब्बे तुम्हें बड़की अम्मा अइहैं तो बतइहैं। जाओ, जाओ, तोहरे बात के विश्वास थोड़ी न करिहैं वह। बनवारी भइया, दई दो 10 रुपया, नहीं खामखा तोहर अब्बे हड्डी बाज जाई, बिना मतलब के कोनो फायदा निकरी नाई। झूठे जो कलुआ जाए, झूठे कह दीस भौजी से ना, तो तोहर अब्बे मुंगरी उठ जाई तोहरे ऊपर, और बिना मतलब का होइ जाबो, तोहर हाथ गोड़ टूट जाई, जाबो हॉस्पिटल में 10, 20, 50, 100, 200 का दवाई करइबो, और 10 रुपये से वहीं छुट्टी पाई जाबो। सारे दुई के दूनों बहुत कमीना हो और बहुत सारे हमें ब्लैकमेल करत हो तुम रे। हले ले ले भइया 10 रुपया, जा भाग यहाँ से तैं। नाई, हम जाब नाई। तब मने का करबे तैं? चलो तू बड़की अम्मा गोहराई है तुम्हें। ये सारे आज लागत है मिले नाई दिहैं हमें। चली भइया, ये दुई ठो सूख सनिच्चर पीछे लाग गए हैं, मुलाकात नाई होइ पाई, पुरबहा से बिहान मिलबे।